खा के पानी पी लेई। कौने खियस पाहुर आए बा, हमें लागत यहीं बियाह रहा, यहीं पड़ोसे का आए बन रे। हाँ बहिनी। इनकर जब पाहुर एकदम भुकड़ियाए के सरई लागे, तब आए के हमरे हियाँ पहुँचाई देई। ई नाई कि दुई चार दिन बियाह होइ जाए, बीत जाए, तुरंतई दई देई। जब एक महीना होइ जाए बियाह, तब लिया पाहुर पहुँचाई, सड़ जाए तब। मन भुकड़ी लाग बा, कुल भोड़ीला रेंगत हन की। मन कहत लई जाए, उन्हीं के दई आई, उनकर पाहुर ला खाए के अघा। हमरे हियाँ से जात है, ऐसे पाहुर जात है। जब घरो भरो से नाय खवाना है, तो लियाए के हमरे हियाँ पहुँचा देत गन है। अब मना कहत जाई दई आई, ला अपन पाहुर चापा सड़ा सड़ा, जैसे देत गा हो। 10 जने के सामने बेइज्जतिये होए, रिस लगवावत हिन। हमरे सबके बियाह रहत है, दुई दिन बियाह बीता नाई, तुरंते पहुँचवाई देत है। खाई खाई सब निहाल होत हैं। और ये भेजे हैं भुकड़ियान भुकड़ियान पाहुर दके खाए, ऐसे पाहुर देवात है। ए, इहाँ आवा बहिनी, इहाँ आवा, इहाँ आवा त। ऐ देखत हू, ए, इहाँ आवा रची, देखत हू ई, ऐसे पाहुर दई जात है। तब हो। तब जब पाहुर इनका सड़ जाए, आग लग जाए, तब हमरे हियाँ पहुँचाई देई पाहुरे। मना कहत दई इनका, तोहरा हियाँ गरहा ऐसे सड़ा। इनकर हियाँ जितना बेटवा बिटिया के बियाह भा, कुली में सड़ा सड़ा पाहुर मिला है। कह दे लई जाए आपन पाहुर धई दे, अब आजो समय पाहुर जिन देई। पूछे आए रहा पतोहू खिए से, इतना दिन सड़ गवा तब देत हू, और ओकरे बाद नाय तोहरे जुहात रही बनवाए ले हो तू। सड़ा सड़ा देख कवन जरूरत रहा? इनकरे सड़नहा पाहुर बिदा का हम मरी जात ही। देखे लागे हम कहे रची चली धरे ही पानी पी ली, तब से देखत है कुल भोड़िले लागे है न बहिनी, अंदर कुल रेंगत है। एक महीना बियाहे क होई तब लिया पाहुर देत हिन। बड़ा दिमाग खराब। रुक रे, चुप रहो, लीली लीली करे है। मोबाइलिया में फोनवा में आई था, बटनिया ही नाई दबत एकर। हेलो। और बहिनी ठीक ठाक बाऊ? तब बहिनी कुल ठीके बा, आपन बतावा। कहो इनकरे हियाँ से तोहरो हियाँ पहुरवा ग रहा तब भुड़िल्या लाग रहा। अरे बहिनी पूछा जिन, खाए खाए सब निहाल भा, भोड़िल्या ही भोड़िल्या। हमरे हियाँ बहिनी लिया के देहे रही ना, कुल भोड़िल्या लाग बा, केहू पूछबो ना के धरे हई। ए जाए दे तू। तब पूछा ऐसे पाहुर दई जात है, जब आए रहा इतना दिन से धरे रहू, धीरे धीरे खात गए, जब किराए लगा तब लिया के हम ऐसे दई देहन कि ला पाहुर आए रहा। एक महीना से इनकर पाहुर नाय देखान है। पूछे नाय तोहरे आटत रहा, जिन दे हो तू, हमसे मांगे जात रहे पाहुर। लिए लिए सड़ा दई दू, सड़ी के रहा बनवाए ले हो तू, 5 किलो मंगाई तब बांट दे हो तू। तऊ बहिनी सही कहत हू। इनकरे से करेजा नाय बहिनी, रचियऊ। रचियऊ नाय। सड़नहा पाहुर दई दे हैं। हमरे हियाँ ग रहा, खाए रहू कि नाय हमरे भाई बियाह में? तब का ना खाए रहे, बहुत बढ़िया रहा। जौनी दिन आए उही दिन हम संझा के नाउन बोलाए के बंटवाए दे, हम कहे कि बंटवाए दे, सबके लगे पहुँच जाए। तोहरे में तो बढ़िया मिठाई पाए रहे। हाँ, इनकर सबके खाली ले बिदा हईन। तऊ बहिनी इनकरे से के जीव नाय ने रचिकऊ, कैसे जीव निकरे इनकर। कुल छोड़ा, और हाल चाल ठीक बा? तऊ बहिनी कुल ठीके ठाक बा। सुनत ही उनकर बरतिया में खनवो के थौलाए नाय रहा। ए, कौनो किरिया के नाय रहा की? उहे पतोह लेके चाटई। पतोह आए बा, पतोह लेके कूदत हईन, खूब नाचत हईन। चार दिन में उहे हाल बा, चार दिन के चांदी फिर अनिहरिया पाक भोगिही बाद में। भावै नाय मिलता कि गोड़ उठाए के भागत हईन एस की, अरे बाप रे। हाँ, हमहू सुने रहे, चारै दिन आए नाय भा, कुतुर कुतुर मुँह चलत ओकर। हम त देखिन के कह दे, मुँह एक बहुत तेज बाटे। तऊ बहिनी, ए जाए दे तू, ए सस पतोह। बढ़िया बाटे, कुल इनकर गर्मी न उहे पतोह इनकर निकाले। तऊ जवन कहत हऊ, सही कहत हऊ बहिनी, इनकर गर्मी उहे पतोह निकाले, तबे सही रही है। जितना बउरही रही कुल झरे इनकर जल्दिए। चला ठीक बा हो, रखत ही, चली माजी धोई, बड़ा काम बा। ठीक बा बहिनी, चला हमहू चली गोरू बछरू देखी। एक तो मोबाइलिया में आग लाग बा, जल्दी न फोन उठाई न कटाई। पाहुर साहुर धइ दे उनकर ऐसे ही, वहाँ ले जाब संझा उनकरे घरे पहुँचाई देबे। सड़नहा पाहुर दे हैं इन्हें। सो हाय फ्रेंड, अगर वीडियो अच्छी लगी तो प्लीज़ लाइक, कमेंट, शेयर कइ दे और सब्सक्राइब वाला बटन दबाइ ले ललका और घंटियो बजाइ दे ताकि कौनो वीडियो डाली तो नोटिफिकेशन जाए। और ई वीडियो सबके घरे रिलेटेड रहा कि नाई, जरूर बतावा जाए, ऐसे तोहरो सब कोरी होत है कि नाई। हमरे ओरी त बहुत होत है, हमेशा सड़नहा पाहुर मिलत है।